हम पियरे पे लौटबो ना भाई। बिटिया हो। हाँ बाबू। कहत ही, तोहार चटनी जोना बन न पाए, चलत ही अब, हाँ? आउब तो खाबे होबे। अरे बाबू, कहत रहे, चावलवा धरे ही, चुर गे बाटे, थोड़ से बचा बा, पीस ली, खा ले तो जा। चला, कौनो बात ना बा बिटिया, आउबे त खाबे, नहीं बहुत देर होए। अब चलत ही, भैया आई जाए। बाबू। हाँ बेटवा। कहत ही, रामसुख काका किहाँ गए रहे। हाँ। साइकिलिए के पता करे। अच्छा। कहेन, बेटवा हम ससुरारी जात ही। हाँ। साइकिलिया ना दे पाउब। चला, कौनो बात ना बा बेटवा, सब दिन पैदरे चली, पैदरे चला चलब। चला ठीक है बाबू। कबो भगवान रोजी करिहें त ले लीन जाए हमहू तुहू। हाँ, सही है। बिटिया हो। हाँ बाबू। लाओ गठरी उठरी दे तो। लाओ। का बिट्टी, त अम्मा कहाँ गई? खेते गए हैं भैया। अम्मा खेते गए हैं? गई हैं कब्बे से, पता ना का करे। गठरिया में जा रहा, जाए नहीं लेट। लाओ दे भैया। पकड़ ले बेटवा। ले भैया। उठाओ मुड़वा तो। हाँ, ले। बिटिया, सब भर देहे, हाँ? हाँ बाबू, सब भरे ही। जोंधरी भरे ही, बजरी भरे ही, गुड़ भरे ही, लाई भरे ही, सेतुआ भरे ही, खटाई उठाई सब भर देहे ही बाबू। चला ठीक है बिटिया। हाँ। बेटवा। चला बाबू। चल। चला बेटवा, बजरा असन चटकता है, मार गरमाता है। हवा, हवा। हाँ भैया। जलूला काकी रस्तों में मिली रही, दूध मांगत रही भैया। दूध मांगत रही? हाँ। अरे, वो तो बात ठीक है भैया। अबे देखा, अपने बनाए के है। अब देखा, अम्मा से पूछ ले, तो ले जाए, पहुँचाए दे। जा तू ही अम्मा से पूछा अम्मा। हाँ, पूछ लेते हैं हम। कहत ही? हाँ? वो भैंसिया कोयरवा देहा? हाँ, हाँ, डाल के आए। चला, ठीक है। भौजी। हाँ भैया। पानी लेके आओ एक लोटा तो। ए अम्मा। हाँ भैया। हियाँ आवा तो तनी। हाँ। ये घसिया छोले क्या? और हम छील देते हैं। हाँ भैया। बैठा अम्मा, कहत ही। कहत ही अम्मा? हाँ। भैया गए रहेन गौना में, कहत रहेन, जलूला काकी दूध मांगत रही। अबे अपने ही खुदे ना बना है भैया, तो उनके कहाँ देवा जाए? उहे तो हम बिट्टी के पहुँचावे का है। उहे तो हमहू कहे भैया से, हम कहे अबे अपने खोवा बने, गोझिया बने, तब है ओनहु बिट्टी खिया जाए, ओकरे बादे देन जाए। हाँ, अबे बिट्टी खिया दे का है, अपने से ही बनाए का है अबे। उहे चीज सही कहत है। चला ठीक है अम्मा, जब अपने बन जाए तो फिर पहुँचा दीन जाए भैया। ठीक है। हाँ, पनिया पी ले तो फिर छोलवा ले घसिया। तू अम्मा बैठी रहा, रह दे, हम सब कइ लेत ही। अरे तनी पी ले। ठीक है, छोल ले, छोल ले के साफ उफ होइ जा। ले छोला, हम बटोरत हैं। और उधर छोला तो हम बटोर ली। बेटवा, नदिया बहुत बाढ़ गई है। हाँ बाबू, एकदम बहत है। और का बेटवा, पानी बार बरसत है, नदी बाढ़ जात है ना। और का? हाँ। ऐसे चला बाबू, उतरा जा। ऐसे आवा, आवा। अरे राम, थकाई लग गई बेटवा। बाबू, आराम से चल। हाँ बेटवा, आराम से चलत ही। या देखा, सूती उती मार बहाई है। काम एक समय होत गदेला उठा लइ जाते। हाँ बाबू। किनारे किनारे निकल रही का? हाँ बाबू। मजे के पानी होइ गया है वो। बता बाबू, जाए के रस्ते ना रह जात। और का? भैया। हाँ भैया। कहा थे बाबू खाना पहुँचाए ना आए बे? अबे नहीं। चला बेटवा, नदी पार होइ गए। हाँ बाबू। कौन तरह? गाँव में अभिला ही ना बाबू। हाँ बेटवा, अबे बहुत पियास लागी है। चला कतौ पेड़ के नीचे बैठ के चबैना उबैना चबा लियो जा, पानी न पी ली जा। हाँ। तो चली जानता है अब। चल बे, उनके हियाँ हम पानी दानत करब ना। हाँ बाबू, सही है। अरे भैया, पहुँचाए दे, नहीं तो बाबू की बिगड़बो करिहें। जाए भैया। ये छोलत जाए फिर। खानो बन गया है? हाँ, खानो बन गया है। ठीक है। हाँ। वाह, वह सामने वाला घर है। हाँ बाबू। पहुँच गए। वाह, लागत है उनके बुढ़ऊ नहीं वाह। हाँ, देखा, पतोहवा झूला जाता है। हाँ हो, सावन चलता है और का। हाँ। ये बुढ़ऊ नहीं मैया टहरता। हाँ, तो। चला बेटवा, क्या है, गदेलो सब जुटा है। अरे, बाबू आ गए। बाबू पलागी। खुश रह, खुश रह, बहुत चंदा। जय सीताराम। बाबू पलागी। खुश रह। अरे, गठरिया उठा ले पहले का। बहुत चंदा। आराम से। थकाए लगा। अरे। अम्मा पलागी। बैठा, बैठा। और महतोन का हाल चाल है? जा, बरकई करके निकाले आओ तो। अम्मा, कहती जा पानी लेके आवा, वैसे कथरिया कह दे लेके आवा, बिछा दे। रहा दे बेटवा, बैठा अरे, तही। परेशान अरे नहीं नहीं हुआ। बाबू, ठीक है। हाँ। दुल्हन। हाँ, अम्मा। तोरे बाबू आए हैं, हाँ। जा कथरी उथरी बिछा देता। ठीक है, जाके। जुटा है बहुत तेज। का करी बाबू, दुअरवा घास होइ गए रही ना खूब। हाँ, हाँ। अब कीड़ा बिच्छी आवत जात रहती, हम कहे थोड़ा साफ कर दी। बाबू कहेन त्योहार भाई, त्योहार एक दिन आवत है। अच्छा, अच्छा। साफ। हाँ, लाओ बिछा दे। अरे कहे रहा दे परेशान हो। खुश रह बिटिया, खुश रह। बाबू आओ पे बैठा। रहाई देते हैं। आओ। अम्मा। हाँ दुल्हन। गुड़ा उड़ा हइये नहीं बाटे। गुड़ा नहीं बाटे? नहीं। मठवा बाटे, ये मठवा दे दे चीनी में डाल के बाबू के अपने। सही कहा दिया अम्मा। गिलसवा ले आवा तो हम उतार दी मठवा। बस करा, एमा जिन निकाल। एम चढ़ो दे दे बाबू पीहे ना, वहीं रखिए पानी। हाँ दुल्हन, जा दे दे भाई को दे दे। और बाबू का हाल चाल है? सब ठीक है बेटो। हाँ। से जियरा जियत है। ला माठा पिया फिर। बेटवा, सब पी खाए कमाए ही। अरे दे। अरे। ला भैया पिया तू। मेरा पिए है। बाबू तो ना पिए जानते। बाबू हो। हाँ बिटिया। अम्मा का हाल चाल ठीक है? भले यहाँ। हाँ। अब भाई जानती है, निचकानी है भैंस, वही पाछे परेशान यहाँ। कोयर पानी हुए संझा सुबेरे आपे लावत रहत हिन बराबर खियावत पियावत यहाँ। हाँ। और बिट्टी के? उन्हों भले यहाँ। हाँ, कहत रहिन, कहिन कब दीदी अइहें, हमके बिटिया जात ही घरे, अब उनके घरे से भाई बातचीत करबे, जैसे उनके बुढ़ऊ कहिहें वैसे करा जाए। नहीं, सही है बाबू। हाँ, तोहरे बाबू ना देखात हैं बेटवा, कहाँ? अरे बाबू, मशीनिया बाटे। अच्छा, अच्छा। ए भैया, कहा था? जा बाबू बुलाया होता। जाती बुलाओ। हाँ, जा बुलाए। अब वहूँ रहब जरूरी है, खेत बारी है। पानी उनी लगा रहत ना। अच्छा। हाँ। नहीं, खाना पीना खाए हैं कि नहीं? नहीं, खनवा लइ जाए के रहत। अच्छा, वहीं रहत है। हाँ। चला, ठीक है। भैया। अरे हाँ, पी ले। पी ले बेटवा तू। चला ठीक है। और कुछ बोए ओए यहाँ कि नहीं? हाँ, बोआ गा। अच्छा। हाँ। हाँ बेटवा। अरे राम रे। बाबू। बाबू, बाबू कइ चला आवत है। तोका कुछ कहे रहे ना? हाँ। हाँ, का बा, हमरे पेट ना बा का? खाना पीना सुरसाका ना बा तोका सबका? भेजवा दे। भौजी के बाबू आए रहे ने। समधी आए हैं? हाँ। चला ठीक है, जात ही। रे कुछ बतिया सुना करा तू सबे। और कहत ही? हाँ बाबू। काकी आए हैं, हो, दिया उदिया देखे रहा नहीं, काट लेइहैं। ठीक है। और वो कहती है पनिया लगाई ही, जाए पानी वानी देख ले। ठीक बाबू। हाँ, सोई के जा, ये जा, जा टहरिया बा, उहू, देखा आधा होई, होई के पूरा होई बा, मशीन बंद कर जा। ठीक। बाबू। हाँ बेटिया। जौन पिलौना घर से ला रहे, देखा कितना बड़ा होइ गया। अच्छा, उहै आई। हाँ बाबू, जौन छोटको पिलौना ना ला रहे, हाँ। वह यार देखा कितना बड़ा होइ गया। अब भाई खाए के। और महतो। पलागी बाबू। अरे खुश रहा बेटा। और का हाल चाल है? ठीक है सब। बाबू। हाँ बेटवा। बैठे बैठे थकाई गए होबे। अरे ना संदेशा पहुँचा है, ना कुछ ना, सीधे चला आया। अब त्योहार अवइया रहन, हम कहे चली भाई। नहीं, ठीक है, हम तो जानते हैं 2-3 दिन बाद आउबे। नाही, हम कहे पहुँच जाई। अब घर ढेर काम रहत, खेतो बारी है। हाँ, हाँ, हाँ। इनका सबका यही कहे रहन, इनका कहे रहे खाना पीना पहुँचा जाए, लेकिन इनका सबका देखा खाना उना नहीं पहुँचाए। अच्छा। बाबू, घसिया दुअरवा जो रही, कहे रहे साफ करे क्या? अरे, ये दा पहुँचावल रहन तोका सबका। अब ये साफ करे लागे, हम कहे साफ कर ली, तब वहीं कलई भैया से पहुँचाई, तब तक बाबू आइ गए। हम कहे जा बाबू बुलाए, वैसे खाइयो खा लेंगे, अब बाबू हरे से मिलू लेंगे। नहीं, ठीक है, पानी उनी देख नहीं। हाँ, या माठा दे रहे। अरे, बहुत बढ़िया है। अरे, माठा उठा रहन बाबू। हाँ, ठीक है। हाँ। आज रात जा, दूध माठा दही खाई ले जाए हम। अरे। अब चाहे ना, ना, ना। तो चलबे जो ना घरे, रहबे ना। नहीं, आज जिन जा, आज जावा ना, आज रहिला, दूध माठा खा खा जाया। हम भैंसिया अपनो निचकान गया हुआ। आज रहा, पना बरा बनवावत है। नहीं बेटवा। आराम से खा ले। सोहारी फिर आवा जाए तब। जाया। आराम से। भाई, ना रहबे तो के बातें अलग है। सही है कि नहीं बाबू? चला, कबो बदा रहे तो उभे फिर। अरे यार, यहाँ कब आवा, कब नहीं। जिंदगी कौनो भरोसा नहीं बा। सही है, वह तो। अब आज आए यहाँ तो रह ले जाया। कौनो ऊ नहीं बाटे कि बस नहीं बियाथिन है भैंसिया। अरे जौन अब निचकाना यहाँ कबो भी बच्चा कह दे। और समधिन के का हाल चाल है? सब ठीक है, वो भैंसी के पीछे परेशान रहत हैं दिन रात। नहीं, ठीक है, जौने दिन भगवान सुन ले, आइए। बाबू, कहत ही, लिया चला बाबू, खेतवा घुमाई दे। हाँ, हाँ, चलो दिखा दी। अब वहीं संझवा तक जाया बाबू। चला, हाँ। देखा चाहिए। पसिया ओसिया मारे ही हरियरान है। अच्छा। हाँ। चला ठीक है बेटवा, हुमा जौन गोझिया ओझिया ढेर सामान है, तोरे अम्मा देहे ओका धइ दे तो। हाँ, हाँ बाबू, रख देते हैं। हाँ, कुकुर उकुर नोच ले। वही दरा यहाँ, तोका साइकिल उइकिल से आवे रहन, ना, परेशान हो गया। अब साइकिलिया लेवइया ही। अब सोचत है भैंसिया बच्चा कइ दे, तो जौन लेबे। नहीं, ठीक है, लइ जा। अब केतना दिन दूध पैदा बिचाए, भैंस बच्चा करे, पैसे वैसे होए तो लेवा जाए। अरे, ओके बात नहीं है, ले लीन जे, अबे तक सोचे ना रहे। कहत रहे? हाँ बेटवा। सही चला खेतवा घुमाई दे। चलो संदीप, खेतवा तो देख आओ। घूम ले और आराम से थोड़ा आराम कर ले, तो जइहें। हाँ, चला। बाबू। और पी लो भैया। और अरे ना है अम्मा, ले ले जा, धर जा। बाबू, ना दे। तू खाना खाई ले तो आया, हम तब तक लिया चलते हैं। हाँ, हाँ, खाना खा ले। घुमा लाई तो आई खाई। नहीं, नहीं, महतो खाना पीना खा ले जानता। अब आए हाथ साथे खावा जाए का? अरे, तू खा ले, हमार जाए दे, हम खाई पी के आई, हाँ? खा लेता है आराम से। अरे, ठीक है बाबू, चला घूमे आओ तो। चल। खाइए फिर, भइयो खा लिए खाना। अरे, इनका, फिर आए, इनका बगिवा वाले खेतवा में घुमाई दे। हाँ, हाँ। चल। आओ बाबू, ई कक्कू गया मचनवा। अच्छा। हाँ। आपन वाला वाह बा मचनवा। हाँ। हाँ। वाह, पर छोटका में जान पहुड़ा वहाँ। हाँ। अब की बाबू हमन उर्दवा बोआ दिन के वहाँ। अच्छा, चला, हाँ। भले भवा। घास ढेर होइ गया। चला, ऐसे धीरे धीरे निकल जाए। अब वह देखा काकी घास छोलत यहाँ। हाँ। हाँ, ऐसे न जे आवत गाँव का, हाँ। अपन कई दिन जात भाई घास वास काट लइ जा। अब घरे वाले केतना काटे? हाँ। बेटवा देखाता लील गा है, क्या हो कुछ है? हाँ, अरे वो लील गा है, हम जाता हूँ। वो कह दिए मशीनिया अपन यहाँ। अच्छा। हाँ। आवा। हाँ, आइए। हमके बाबू खेतो घुमा दी। हाँ, हाँ, सही करा। बाबू, बैठबा मचनों पे? नाही बेटवा। तनिक आराम कर लेते हैं। आराम उराम ना करब। अब चले के है घरे बेटवा। चलबे मशीनिया पे? मशीनिया का चलबे? लठिया हुई तो न खेतवा के लगा हुई खड़िया रहे, भुलाई गेल हवन बिना। आवा, ऐसे चलते मशीनिया के, ऐसे घूमत चला चलबे। आवा। भैया, हम यहीं रही कि चली? अरे, यहीं रहा तू, नहीं तो बाबू बिगड़िहैं। बेटवा। हाँ, नहीं, वाली गाय यहाँ चल रही है, ये तो। जा। आवा। बेटवा, वही चला जौन है, वही लठिया में भुला नहीं। हाँ, हाँ, वही चलबे बाबू, आवा। कहा थे मेहमान? हाँ बाबू। गदेलवा देखत हा, दिन अब झूरत हिन, उबियाबो नहीं करते। अब का करा जाए बाबू, एक तो गौना में है, एक दू ठे झुलना है। अच्छा। एक हियाँ बा, एक ओकर ये पड़त है। सब आग लड़कन झूलत रहत हैं। सही है, टेप सावन चलते हैं। अब आई गया, आई गया बेटवा। हाँ बाबू। बैठ। हाँ। काम करा। हाँ। उनका भैया जा खाना खवाई अब। हम तो खाना खा ली नहीं। नाही महतो। खाना वाना जो ना। भैया चला खा ले। अरे नाही, खाना वाना भूख नाही लाग बा। खा ले बेटवा। अरे नाही, खाया बाबू? हम खा ली। चला ठीक है। हमरे भूख भूख ना लाग बा। कहा थे महतो? हाँ, हाँ, बतावा। हाँ, बेटी योग जौन अभी तक कह देते, ऐसे लिया जाए तो नीक रहता। देखा महतो, हम ऐसे घर काम खेतवा डोम रहन है, लेकिन तब भाड़े का मना ना करे चाही, सबको अपने घरे जाए चाही। वही बिना नहीं तो हम खुदे न लिया जाए। नहीं, सही है बाबू, अबहीं काम बहुत ज्यादा है, उर्दी तैयार होइ गया है। हाँ। अब ये गुड़िया पड़ी है, जान ला, ये भाई विदा कर दीन जाए। कहा कहीं जा, पठिया कह दे तैयार होइ जाए, ले जाइए उनके बाप घरे। ठीक है। जा। भैंसिया कहा था मेहमान, भैंसियो निचका नहीं है, चली है, उजड़ी उजड़ी पे खाइए सही। दुल्हन, कहत ही जा तैयार हो जाए, तोरे बाबू लियाए जइहें। अरे हम चटनी पीसत रहे, कहे खा लेतन तो चलतेन। अरे हलबुलाना हो से, लाओ हम चटनी पीस ले, तू जा तैयार हो जा। चलो ठीक है, मैं पीस लाओ। बेटवा हो, यहाँ ढेर टाइम लगा दे हो, जा देखा, जल्दी करा जा। अब जब रुकबे न करिहे तो भाई, उन्हें रह जाए जात जात। हाँ बाबू, सही कहता। हाँ, नहीं मान जा देख। हाँ, जाते बाबू, बुला देते। जा देखा बेटवा। अम्मा, ए अम्मा, अरे कहाँ से तैयार हो गए, निकाला। आज बच्चा तो गौना महतो के दास बना ना। गावा जाए, दोनों जने नहावा जाए। अब जा बना रुक बैठा। हाँ। बाबू, आ गई चा। जा। पकड़ी क्या? गठिया पकड़ रे, ऐसा बैठे, बैठे। कहत ही समधी। हाँ, हाँ, महतो। रूसे के पाती जौना लावा, सेक के रतिया में बांध ले, बहुत फायदा करत। अरे ठीक है, के परेशान होए, जाए इतना दूरी लावे, और तो वो नहरिया पे है पेड़ रूसे के। अरे जौना समधिन से कहि देबे त लाइके बांध देइहैं सँझवा। नहीं, नहीं, ठीक है, समधी। कहत ही। हाँ। हमरे हियाँ कब अउबे? अरे, ऊपर वाले जो जांगर दे रहे हैं, तो गिरत पड़त का दिन पहुँचबे करब। चला ठीक है, समय निकाल के एकदम आवा, बहुत दिन होइगा। अरे, काहे ना आउब समधी, जरूर आउब। चला, चलते हैं बाबू। हाँ, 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 अरे, पा लागी। अरे, खुश रहा हमारे बेटवा। जय सीताराम जीजा। चला आया है। अरे, आवा जाए, काहे नहीं भैया? हाँ। हम तो आते रहे थे। बाबू, पा लागी। अरे, अरे, ठीक है। चल। जल्दी चली आवा। चल, चल, समय निकल चला। चल। नहीं, हाँ। बैठो। मुन्हेर होइए। रुका, रुका। लट्ठी थी पकड़ तो। अब बहुत दिन बाद आए, अब कुछ विदाई उदाई दे दी, बहुत दिन बाद आवा है। बाबू, बैठबे का? नहीं, ठीक है। अरे, बैठ जा, कहते हैं। समधी। अरे, अरे, लेबे। देखा, जौन रीत रिवाज चलता है, ओका करे के पड़े, हाँ? नहीं, ठीक है। जौन 16-32 आना हमरे लगे है, हमरा ही दे। अरे ठीक है बाबू, रहे दा। ले, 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 मान अरे पकड़। नहीं, रहे दा। ले पकड़ बे। बाबू, पा लागी। अरे खुश रह, खुश रह, गोड़ जिन धरा। ले। रहा जा सब। ले पकड़बू। चला, निकल चला टाइम। हाँ। हाँ, बाबू निकल जा, समय नहीं। लो, चल बड़ी फिर। देर हुई जाए। हाँ, सही। चल, आओ, आओ। अब ऐसे एक ही, एक ही, एक ही, यही का आवा रहे, सही है, साफ है।